पैसा ना देबा, सजा भुगता, चला तू। अरे यार, तू मुर्गा बना, कुछ ना, चला, कुछ ना, फालतू बना मुर्गा तू। यही बार मुके, हमरे बार मुके बना, ऐसे। यार, यहीं बन ली। बना, फिर वहीं बना। दे दे यार ध्यान। नाही बना कुछ ना। का हो, केशोराम? का हो? झाँकत आ भैया? का झाँकत है? अरे राजू, हम क्यों हला रहा, वो लखत रहे नहीं, जैसे चोर हो रहे हैं वहाँ। यार, रजनीश का देखा है? राजू, रजनीश का हम रखावत है। अरे यार, नहीं, हमसे कर्जा ले लिया है यार। हाँ। और का कहते हैं, वो पैसो मांगे जाते, देते हैं, रोज दौड़ावत है यार, यार, कह के यार। कई दिन आया रजनीश के लगे, हमसे रजनीश मिलबो ना के एको दिन। यार, आज 2.5 दिन हो गया, 2.5 दिन से दौड़त है उनके पीछे। अच्छा। हाँ। तो कितना दे आ कर्जवा तू? अरे यार, लेहे आए 1051 रुपया दिहे बस, और 2000 ओकर ब्याज बन के बा। अच्छा, तो 3051 होइ गए तोहार। केका केका दे दिया भैया, बहुत बड़ा धन्ना सेठ दिखाता, एक ठे हेलमेट सही से लगाए ना पावता, जो ना। अरे यार, ये हेलमेट 2023 में नए मॉडल आए बा। नए मॉडल? हाँ, वैसे पब्लिक लगा के चले। ये कौन मॉडल है भैया, ये का तो? 23 का है मॉडल, देखा। ये आगे चलत हो, पीछे चलत है का? चाहे जहाँ चला भाई। ऑटोमेटिक चलत है। हाँ भैया। मगर हेलमेट लगावे के सहूर सीख ले, गाड़ी चलाने का सीखे रहे कि ना सीखे रहे, हेलमेट लगा ले उल्टा। गाड़ी है का यार, हम सऊदी से सीख के आई, बतावा था धुआं। सऊदी से, पीछे बता रहे उल्टा चल लगा अच्छा, हेलमेट। बताओ कहाँ मिली है, का बताओ, पैसो जानो हम मिल जाए। भैया, हम उनका ठेका ना ले ही। ये का अरे यार, जानता है? काहे इतना गरमात हा तू यार? हाँ, उनका ठेका ना ले ही। और हमसे बताए कोई पैसा तुमसे कर्जा ले हैं। समझा था? जा उनका हेरा जहाँ, जा होए हेरा। कहो बीडीसी, एमन जोन झाँकत रहा, इंजनवा चोरावे के विचार ना करता है? ना तो हमका समझाता है। मतलब फुल व्यवस्था करता खाए पिए के। अरे राजू, व्यवस्था तो जब आदमी भैया खाए पिए के ना पाए तो चोरी की व्यवस्था देखत कि ना देखत? चलो ठीक है, चोरावा। मगर ये है कि चोरावे ना जात रहे, लखत रहे, हम कोनो चोर इसे इंजनवा आवेला खोले। हाँ। देखा तो खोल ले चला जाए। अरे यार, हमका का खोल के लेके चला जाए, हम तो पहले से खुला रहे। अच्छा सुना, हमारा संदेशवा पहुँचा दिया उनके लगा। हाँ। कह दिया हमार पैसा दे दी है, ना तो आओ उनके गाँव में ना घेर्रा घेर्रा सबके सामने मारब उनका। घेर्रा के मारा चाहे लतिया के हुक के मारा, हमसे मतलब ना, ना हमसे पूछ के भाई ले आओ कर्जा तुमसे। साथी में बता देती तू आया अरे नहीं। साथी है यार, तो जो ना का कहते तू हमका रोबा, उनका जाके रोबा। चला ठीक है, हम जा। हाँ, जा। जा, जा, हुआँ ता हेरा, हमार व्यवस्था। उनका लेकिन। हाँ, ठीक है, हमार व्यवस्था हम देखत है भैया, चोरो लखा करे के, आओ, जात रहा। यार, एमे कुछ जमता ही ना है ना साहब, एक हफ्ता हो ही गया का जोताई। अरे हो, एमन का लखत हा? यार, एमे जामत ना है ना कुछ यार। अरे, कुछ बोए वहाँ की लखता है, सिर्फ जामत ना है ना। बोए जामत है एमे? तो का हुआ जो ना का कहते बगैर ओका बोए जामी आए? जा यार, हमका समझे यार, पेड़े मा के कटहर आ लटका बाटा तत तत। हमका पता ना रहा यार। बोए जामत है। अच्छा, अबहीं तक तुका पता ना, ना खेती कैसे होत है। अच्छा, किसानी कहियो के ना, ना जिंदगी में, तो का जाना तू? कहाँ जाता है तू? हम तो जात रहन भैया, तोहन कैसे था, ऐसे जात रहन कहूँ, हम कहीं जाई चाय वाय पियाई। तो इसे तू भेटाई गया, जिन्हें तुमका पूछ तो रहे हैं। हाँ। हाँ, जो ना कहिन कि भैया जो ना तुहन का हेरत है, और उल्टा सीधा तोहार बात हमका सुनावत है, गारी गुत्ता देत रहे। केका गरिया देत रही नी? हमका देत रहे हैं। तो हम कहेन, हम रोवाया ना हमसे तू, कहता कर्जा ले आवे हमसे, 2.5 दिन होइ गए आवत। हाँ यार, 1051 रुपया लिए ही। 1051 ले आ, तो ओकर 2000 ब्याज होइ गया एक हफ्ता में। ये कौन ब्याज लगाइन भैया? अब उन्हीं से पूछा और जाया तो तीन चार जने से होई के जाया। अकेल जाओ, मार गिरा दिहे का? मार गिराए ना, तुका कूच डारे। रोबाना बाऊ का जाने रहा। चल बे यार, साथ हमरे। हम का करे चली का? हमसे कर्जवा लइके जब लेत रहत पूछा है। चला यार। ना आए, हम जाब, हम ना तोहे साथे। हम जाई, ओने मारा जाई, ओहे कूचा जाई। हे। हाँ। चला यार, ना मार पटरा कइ दिही हमका। भैया, जब जबरदस्ती करता है तो चल थे, मगर मारा जाए लगबा तो हम भाग लेब, एका जान लेहा। हाँ। चला ठीक बा। हाँ, चला। अरे, और दो चार जने भैया बटोर लिया। अरे यार, अब मिल जाइए हम। कहाँ मिल जाइए? रास्ता में कहूँ मिल जाए। चला यार। चला। जयराम ठेकेदार। जयराम, कैसे भैया चले तू? बस ऐसे हम कहे लाओ जाई, देखी तोहरी बारी घूम आई। कैसे इनका मुर्गा बनाया है भैया? भाई, ये जो ना 5 रुपया उधार ले रहे हमसे। हाँ, हाँ। और ये जौन है पैसा मार देत ना रहे, इनका सजा दे मुर्गा बने का। अच्छा। और ये 5 रुपया ज्यादा काहे लइ गए उधार हमसे? हाँ, काहे? ये लइ गए, इनके कुकुर के लाग रही किलनी, वही दवाई लइ गए लगावे के ताईं। अच्छा, कुकुर के लगावे के ताईं? हाँ, अबहीं तक जौन है पैसा लौटाए हमके ना, 15 मिनट इनके बचा भाई मुर्गा बने मोर। बना रहा है भैया। तो बनाए रहा फिर जब ले हैं तो। ई बताओ भैया। हाँ। ये राजू हमरे घर के बगल के होए, कुछ पैसा कौड़ी ले ला, इनका छोड़ द्या। ये बतावा, पैसवा तू देबे इनके, जौन छोड़ दी मुर्गा बना है तो बतावा। नहीं भैया, हम तो जिम्मेदारी ना लेब। तब कहाँ सिपाही लेके भाग जाना, अब तुहूँ बनाई देबे हैं अब फिर। चला ठीक है भैया, तू मुर्गा बना रहा ना तू? तू बनाए रहा भैया, रहे दे। जाते भैया ना मार के पटरा वटरा कइ देबा भाई। जाना तुहूँ बनाई दे भाई, दिन भर बना रहा तू, जब चलत तो हई। और तबहिनो हम तुसे बताएन है, और जौना का कहते अगर मारा जाबे तो हम भाग लेबे और आदमी मिला ना है ना तू का साथे। अरे यार, काहे भाग लेबे तू यार? अब भाग लेबे करब हम, का हम अपने आप के कुचवाऊ? हम जाब ना फिर। कर्जा तू ले आ, हम थोड़ो ले आई। हम जाब ना फिर। कैसे ना जाबा? तुका जबरदस्ती ले चला, उ सार हमें उल्टा सीधा ठेकेदार तार बोले बा। पर कर्जा उसे ले आ, चला, चला, तुका हम लाद के ले चला बाहर, चला। यार, पागल है का? अरे का पागल है? अरे कोई की ना लेके चल पाओ ना। तुका जबरदस्ती ले जा, चाहे जौनी कहीं ले जाई हम। नहीं चला फिर। हाँ, ले चला, चाहे तार हाथ गोड़ टूटे वैसे हो। चला। ले। का हो भैया, लेके चला इनका का? लेके चला उबे करब राजू को, इनके संती कर्जा ये ले हैं गरिया, तू हमका रहा है। संदेशवा पहुँचा दिया इनके। हैं? और का? इनका हेरेन गएन भैया। कहो भैया बीडीसी, हाँ। बहुत बढ़िया हमारा संदेश दिया, बहुत बढ़िया भाई मुर्गा हेर रहा है हमें लगता है। अरे राजू, तू हमका इनके संती रोबात रहा है। नहीं भाई, हम जानी रोबाने तबे लेके आउबे क्या इनका, ना तू लोगों ने करते हैं। ये बताओ भैया, पैसवा कब देबे तू? पैसवा यार, जेकर ले लेहन, कहाँ देहे ना बहिन तक ओकर। हो? ई कौन सिस्टम है भैया, ले लिया देबे नहीं करबे? यार, जब होए तो देबे। ई कोनो बात नहीं ना, देखा एक जने भाई सजा भोगत है यार, देख ले, तोरे सामने आँखी का है। पैनहु ले गइन का? हाँ, ये 500 ले गइन, पता ना काव किन, हमें मालूम ना है ना। अब बताओ, तू देबे कि तुहूँ सजा मिले? यार, जब होए हम दे देब ना। कुछ ना है भैया, बीडीसी, हाँ, इनका बोला। इन्हों सजा देते यहीं, तू कुछ बोले ना। यार, देवा दे पैसवा इनके भैया। अरे यार, ना दिहे तू देबे अपने मन से। अरे यार, दे दे भैया। नहीं, सजा इनका देवा, चला बैठा। हाँ। यार, हम दे देब ना। कुछ ना की तो पैसा दे कि तो अपन मेहरारू लाग हियाँ गिरो रखा। यार, हमरे लगे तो वहीं पैसा नहीं रहा। तो मेहरारू अपने लाग गिरो रखा ही हम। ना यार ठेकेदार, ऐसा गलत काम ना करा यार। ना, ना। देखा, गाँव की बात यह, इज्जत सम्मान रहाई दिया, और जौना कर्जा ले हैं, भाई कर्जा देवा दे। तो अपने बल पे देवाओ, बगैर हाँ, हाँ, दे। बतावा कहीं भैया, 2 घंटा में लाग दिया थी, आज 6 साल होइ गए। चला ठीक है, जौना 6 साल होइ गया, ओकर कर्जा जितना भा होई तो और कितना भरा कर्जवा? 1000 ले रहे हैं, 2000 ब्याज, 3051 रुपया भवा कुल टोटल। अच्छा। अगर आज न दिहिन, तो फिर ब्याज चढ़िए ऊपर। अरे, आज अब कहाँ राजू कर्जा काट के लेके आई हैं, अब चलते ही जौना व्यवस्था देखब। चला, कल सवेरे तक पहुँचवा दिया फिर। अकाउंट फेकाउंट से अपने निकरवा के देब इनका। को भैया ठेकेदार। हाँ भैया, बताओ। देखा यार, हम तुसे तो कह देहन, जबान हार गए, हाँ। पैसा दे देब इनके वाला। मगर यार, दिमाग में आवता है भाई, जौना का हम उठाए दे ही कर्ज, वो जौना ले रहन दूसरे के दे देना यार, तू का हम जानत रहन कि भाई पैसा है। तो भैया ठीक है, कोनो बात नहीं ना। पैसा। न देवत ही पतली गरी पकड़ के ऐसे। हाँ। गम में से निकल गया। हाँ, जौन मन का तौन सजा इनका सजा ना, तब देखा काव दी इनका। चलो ठीक है, हम चलते फिर आए। जा भैया, जा तू अब। हाँ। मारा, मारा ज्यादा, घर्राया कम। ठीक है, वैसे करब, जा। बचा ले यार हमका यार। अरे जा बे जल्दी, भाग ना डब्बा, तू बन जाबे फिर। चला जा भाई। बचा ले यार। ना, ना, ना भाई, कर्जा तू ले आ, हम ना ले। अब सजा तू पउबे अब तू। तो बचा ले, हम चलब तो थोड़ा सा। ना है, हम कहे ना तुसे भाग लेब हम, जब मारा जाबे तो। देखा कहे रहे तुसे। जाता हूँ, तू बनवाइए अब भाई, अब हम मुर्गा बनवा देंगे, हम भाग ली भाई पतली गली पकड़ के, जो नहीं कहीं आए। चला भैया रजनीश, पैसा ना देबे, सजा भुगता, चला तू। अरे यार, तू मुर्गा बना, कुछ ना, चला, कुछ ना, फालतू बना मुर्गा तू। यही बार मुके, हमारे बार मुके बना, ऐसे। यार, यहीं बन ली। बना फिर वहीं बना। दे दे यार भियान। ना ही बना कुछ ना। चल भैया, बने रहो जल्दी जल्दी। सजा बाद भुगता, बहुत पैसा का मजा लिया ना। हाँ, कहो ही बतावा, तू मुर्गा बनता है, मुर्गा मुर्गी के रोल निभावता है का दून जने? यार, बने तो का करी? हमरा तो अंडा देवई यहाँ दून जने तू मिलके। चला ठीक है, भियान पैसा पहुँचा दिया, चाहे अपन पड़वा बेच दिया, चाहे बकरी ओकरी सब बेच के हमें पैसा चाहे दून जने का। तू दे दिया हो, सुनता? ठीक है। हाँ, जा पतली गई निकल, तू भागा।